अरे, थोड़ा सा वॉकिंग कर लें, पता नहीं हमारे राज में क्या चल रहा होगा। महाराज। हाँ। पता नहीं क्या कहना है। हाँ, महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। महाराज। हाँ। आपके कहे अनुसार हाँ। गांव घर मा जतने बैल रहे, हाँ। सबके दूध निकाल लिया गा है। हाँ? सबके दूध जौन है बैलन के निकाल लिया गा है। हाँ। और इकट्ठा कई दीन गा है। हाँ, हाँ। अब आपके आदेश होए, आपके का हुकुम होए, तो आगे कारबार बढ़े, केका रोजी रोजगार देहो, वह के का करे के है, का बनावे के है। हाँ, हाँ, ये तो वो तो आपै आदेश दे। अरे, वो तो हम करबे करब। का होई? अरे, अब होई है हाँ। कि कटोरी में है भर भर, हाँ। हर नुक्कड़ पर हाँ। और चौराहा पर हाँ। धराई दियो। अच्छा। और अब जौन है, हाँ। ये बैल जौन बहल्ला घूम रहे हैं, हाँ, हाँ। अब जौन है तो इनके जब दूध निकल रहा है, तो ये सब बंध जाएंगे। महाराज, एक बात और है। हाँ। जौन दुधवा लगाइत है हम, हाँ। तो दुधवा उनके संतरा के कलर निकरत है। हाँ? संतरा कलर निकरत। संतरा कलर? हाँ। अरे, तो कई कलर के बैल होते हैं। हाँ, कलर तो बहुत है। हाँ? हाँ। तो कोनो करिया रहा होई, कोनो धावर रहा होई, तो हो सकत है तनी एक संतरा रंग के रस जौन है तो दूध गिरा होए। महाराज, एक बतिया और है। हाँ। ये कहाँ से सब ले आए रहे हो बैल? अरे, अभी ना पूछो। हाँ। हाँ, बात बैले बैल सब घूमत रहे हो, सब पता लगाए के और उनका सब बंधाई दीन नहा। ये विदेशी बैल हो। और का? महाराज। हाँ। ये एक्के मिनके लोग के छतिया सब चपका रहा। और? अब जब लगाई तब फचर फचर दुधवा एक्के नलकिया से निकरत रहा। अरे, वो छतिया ना होए, लेकिन अब वहका छतिया समझो जब कहत हो। हाँ। तो अब थन ना रही। अच्छा। और वो ना रही, तब दूध कहवा से गिरी? हाँ, विदेशी पशु। और का, उनके थनो तो चाही। हाँ, हम अपने हियाँ का जानत रहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। नाहीं तो भाई, जब तक दूध के वो ना रही, तो कहाँ से गिरी? तो महाराज, जैसा है, हाँ। कटोरी में भर भर, हाँ। नुक्कड़ पर, हाँ, हर चौराहा प्रचार के लिए हाँ, धराई दियो। रखाई दी। हाँ, रखाई दियो। और अलाउंस कराई दी। हाँ, अलाउ कराई दियो। झुग्गी पिटवाई दी। हाँ, और अब जौन है, जितने बहल्ला घूमत है बर्द, हाँ। बैल, हाँ। वह सब बंध गई हैं, क्योंकि उनके दूध गिर रहा है। हाँ, दूध गिरत है। और का? बिल्कुल। अब वो दुधवा अत्ता जौन है, जहरीला है। हाँ। कि अगर दूबी गिर पड़त है तो झर से जाते हैं। हाँ, तो अब झर तो जाबे करी, महाराज। दूध में यहाँ ताकत होत है। महाराज। हाँ। हम सब मेर दूध देखा, हाँ। लेकिन संतरा कलर दूध नाहीं देखा, अभी हम चीखा नाहीं है। अरे, तो अब ई तो पहिले हमहू बहुत देखा रहा, हाँ। लेकिन सफेद रहत रहा। हाँ, हाँ। लेकिन अब जौन है तो हमहू देखित है संतरा कलर के दूध गिरे लाग। जमाना बदल गा। बदल जब तो हाईब्रिड, हाईब्रिड लड़के बाले होए लागे, हाँ। तब दूध के कलर काहे ना बदल जाए? अरे, सब बदल गा, हाँ। तो ई काहे ना बदले? महाराज, एक गिलास ले आई ना हो, तनी एक चीख लेती हूँ। अरे, काहे? अब का भाई? गिलास में यहाँ ले आई हो, चीख ले। तो कटोरा? अरे, कटोरा में है ना, गिलास में यहाँ तो हम चखबे करब। हाँ। लेकिन पहिले जौन है, जौन यहाँ का सब रखाए आओ, प्रचार करा। हर नुक्कड़ पर, हर चौराहा पर यहाँ, हाँ, हाँ, ठीक। तब वह का हम जौन है, तौन पी के देखब। हाँ, ठीक है महाराज। हाँ। अच्छा तो महाराज, हाँ। अब हम चली, आदेश देओ। नहीं, नहीं, जाओ, जाओ, हर नुक्कड़ पर, हर चौराहा पर रखो। महाराज की जय। जय हो, जय हो, जय हो। संतरा कलर के दूध तो बढ़िया होता है, लाएं एक गिलास, उसको हम चीखेंगे, हाँ, कि कैसा होता है। अरे, सारा दूध चौराहे और नुक्कड़ पर रखवा दिया और हम क्या पिएंगे? महाराज की जय हो, महाराज। जय हो, जय हो। महाराज। हाँ। चिंता ना करो। हाँ। आपके चीखे खातिर एक गिलास दूध या बचाए लाए हैं। हाँ। और वहाँ जौन देखो संतरा कलर के रहे कि नहीं है। हाँ, है तो। तना चीख के देखो तो। हाँ, हाँ, है, संतरा। वह हम बतावा है, जा चीख के बताओ। हाँ, हाँ। कि कतना गोदामी लागत है कि कतना मीठ है। हाँ। हाँ, महाराज। अरे, तो अब यहका तो हम चीखब है है। अरे, ई तो बहुत खारिन लागत है। खारिन? हाँ। तब हम का करी महाराज, हमार कौन गलती है? तुहिन तो विदेशी बात। अरे, ई तो जस पेशाब लागत है हो। पेशाब? हाँ, वैसे खारिन लागत है जस पेशाब। हाँ। हाँ, अरे, ये देखो। हाँ। हाँ। तो हम जानिए दूध। बैल के पेशाब पिला दिया और तुम्हारा तो हम निकासी कर देंगे और जितने बैल हैं सब इनको पकड़वा करके और जंगल भेज देंगे, इनको सब बाघ भालू खा जाएंगे। अरे महाराज, तो हमार कौन गलती है और बैल बेचारन के कौन गलती है? अतना प्रजा और जनता और गाँव गढ़ी आपके समझाई, हाँ, जौन है बैलन के दूध नहीं होत है, हाँ, लेकिन आप कहो कि नहीं, चाहे 1 किलो दिए, चाहे आधा किलो दियो, और गार गार लइके आओ। और जब गार लइके अइबो किहन, तब्बो बतावा कि संतरा कलर है, तब केहू कि हाँ, संतरा कलर के दूध होता है। तब्बो एक गिलास लइके आयन कि महाराज के आँख तब्बो खुले, चिखावे लागेन, तब्बो केहू, हाँ, ये बहुत अच्छा कलर है, लाओ हम पिएंगे। अरे पियो, तब जान पाओ कि हाँ, ई बैल के पेशाब है। अब पहलवे हम्मै डांट देतिउ और समझाए रहन, समझ जातिउ, तो काहे बैल के पेशाब पिए के पड़ता? हट! अरे हमें क्या पता था कि जौन है तौन ई बैल के जौन है तौन यही मेर के लागत है। अरे आप राजा महाराजा होइके, हाँ, आप कहीं का नहीं पता है? ना, ना, हमें नहीं पता रहा। हाँ। हाँ। तब महाराज, हाँ। ई कसकै जाने कि बैल के पेशाब हो, का कभो चीखे रहे हो? अरे, कसकै हो? अरे, हम यहाँ कुल चीखत घूमी थे बैल के पेशाब, पेशाब। तब कसकै बताए दी? हाँ? कसकै बताए दी हो? अब कसकै वैसे हम्मै लाग तो हम बताए दी। वैसे? हाँ। अरे तो बस, मीठ लाग कि गोदामी लाग कि खट्टा? अरे खारिल खारिल, नोनखार नोनखार लाग तब हम जान पावा। हाँ, जा, जा तू पी ले, नालायक, पी के चीख ले जा, जाओ। नहीं महाराज जी, हम हाँ। हाँ, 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 पीबे। नहीं, नहीं, जाओ। हम ना पीबे महाराज जी। अरे क्षमा करो महाराज जी, क्षमा। क्षमा करे। मारे जौन है तो साफ कह दिहो, कहा तो क्षमा करे। तुम्हें तो जौन है तो महाराज जी, जौन चौराहवा और नौकड़वा दुधवा रखाए रहो, तेका सब उठवाई ली। हाँ? उठवाई ली कि बिचवाई दी? हट! महाराज। हाँ। हट हट ना करो। बैलवन बेचारे के जौन रहा तौन दिहिन। हाँ, तब वो दूध बेचारे कहाँ से लेके आवे? अरे बाप रे बाप, तो मनो फुरे बैल वही कोर हो। अरे भाग, भाग, भाग।